ए नदिगाड़ू, खा जा, खा जा छेनवा। का भगा जाता, भगौट लूटो, भगा जाता है नदिगाड़ू। छेना खाइहैं। आवा नदिगाड़ू, तोका खियाई छेना। अबकी अउबा न एकदम तोहर ना पूरे हालत खराब कर दे, समझे? नदिगाड़ू आई हैं, दीदी के लिए आई जाए, मैं दीदी के मार खेद देने कर इतनी हिम्मत। अरे मोरे बाबू। केस दीदी, बहुत अचानक में चली आऊ? अरे काऊ बताई बेटी, वैसे अचानक से कमवा ही भा। कौन कमवा भा? अरे काऊ बताई, इतना पहाड़ हमरे ऊपर गिर गए बाटे, काऊ बताई। जौन तोरे जीजा निपोरी है ना, हमका लाते मुक्का मारे ना। और जानता हूँ बल भगरिया है ना, कहता है घर में से हमरे निकर जा, आज के बाद देखा जिन परी, ना टंगरिया तोड़ दे। उनकर नदिगाड़ू कितनी हिम्मत, हमरे दीदी के मारे ना, आज तक हमरे दीदी के हाथ ना लगाए बाटे है। अरे बेटी, रुका, हम बाबू के बुलावत ही। काऊ बताई, पिठिया में करिया होई गई मैं। ए बाबू, बाबू। का बिटिया? ए वो देखा, दीदी के मार खेदे हैं जीजा। मार खेदे हैं? हाँ। काहे के मारे ना? काहे के मारे ना? बिना वजह के मारे ना। अन्नासई के? अन्नासई के मारे न, जैसे मार जात वैसे मारे ना, लाते मुक्का मारे न, कहीं आज के बाद हमरे घरे देखाए जिन परी। हम कहूँ बिटिया के छुए ना, वो मार देहेन है, कैसे मार देहेन वो? ई बात बाबू, दीदी आवत हैं? अरे वो आई हैं, पक्का आई हैं। नदिगाड़ू का आवाज दे, समझाई दे नदिगाड़ू पे, जानते ना हमसे कितनी बड़ी चांडाल आई है। मरबो करत है ना, कहत है हम तोरे बिना रह न पाऊ। आवत होई, हम रिसियाई के आई है आवे दे, आवे दे बिटिया, आवे लगे रहे, आवे ने। उनका ऐसन मरम्मत, उनकर तनी बढ़िया इज्जत किया जाए ना, वो दोबारा हाथ न लगाई हैं। लागत बाबू उनको पता ना कितनी हरामी है ये बे हम। हाँ, अबे जाने ना आए हैं। हाँ, बेटी, आवे दे। ऐसे खून खून को मारत ना, का बताई तोका। टेंशन जिन ले दीदी, अबकी तोरे साथ वही चलब हम। हमरे साथ कहाँ जाबो? चलब तोरे घर आई। अरे पता लग तू मारे तब। अरे नदिगाड़ू, उनकर इतना हिम्मत ना हमका मारिहैं। अबे ना जानते हो छोटकी बिटिया के, वो खून के मारे ही ना, ये पीस पीस मारे उनका, चटनी बनाई दी। ठीक है, तो देखा। सही कहा तुम बाबू। पानी पिए। हाँ, चला। चला, चला, ले जी बिटिया इनका पानी पियाओ, घामे घामे आवत हैं पैदल ही। का दीदी? का भैया? के तू चली आऊ? अरे जीजा निपोरी मार खेद देहेन। तोका जीजा मारेन है? हाँ। हाँ भैया, काऊ बताई, हमका घरे से निकार देहेन मार के। घरे से मार निकार देहेन? हाँ। अरे ससुरवा ई पगलाई जब का एकदम ऐसे? एकदम इसका पूरा पगलाई के बाटे ना। का तन टुटा बेड दीन है, अलमारी टुटाई पुरान दीन है, ये कुल बक्कत है ना। अरे जब टुटा बेड दे पे अलमारी दे खरीद ना पाते अपने पैसे के। कमाई। भैया, लागत बा रसगुल्लो, हमका पता ना है, हम रसगुल्लो खियावे जाई ना, और नींबू ना निचोड़ो जा रही थे। आवे नदिगाड़ू ना, मार खेदे चला जाएंगे ऐसे। हाँ बिट्टी, ते सही कहा था, हम भले सही है ना, लेकिन हमारे बिट्टी में उठा है का, उठा शेर है एकदम आई। सही कहा था भैया तू। हाँ, तो उनको आपके आई हैं तो हम काट डाला, अभी जो ध्यान दे रही हैं। अरे भैया, तू ना जाना था, भाई कहत रहे तोरे नैहर वाले हम क्यों ना डराई। अरे देश डराई ना, डराई ना चाहिए। हम एकदम खूंखार है, महू चीर फार खाए ले जाबो, उनका यो ध्यान दे रही हैं। अरे दीदी, उनका हम देख लेबै। एक नाते भैया तोका कहित कि दूध माठा घिउ खावा करन, तू खावा नहीं करे, डंठा ऐस रहत है। अरे दीदी, हम खाए ना कुल, ये डंठो हम कुल जात बा घीना गुना। ठीक है भैया, आवत हन देख लिए, पीछे पीछे आओ तू है। हाँ, तू जा घर में खाना वाना खा, पानी वानी पिए, बताए तुमका आज हम। चल। चल दीदी। हाँ। कहाँ गई रे? निकल जाओ बाहरे, भाग का ही डाइनिए नैहरे, तोहार नैहर हम ना देखे बाटी है। आवा, आवा, बही पटक के मारा तोहका हम। भागी यहू है, हाँ? रिच के एक हाथ मार दे, नैहरे भाग का यहू है। आवा तू, ससुर हम केहू डरात नाई बाटी तोहे नैहरे वाले के। इनका तो आज बताओ डाइनियों को हम। आओ ये बहरे बस। उठ, उठ। आई बैठिए खटिए पे। का हुआ है ससुर जी? का हुआ है ससुर जी? उठ गया, बैठिया जिन खटिए पे कत्तई तू। तो दमादे कैसे बोल जात है? कौनो इज्जत सम्मान बा कि ना दमादे के? दमाद ना आई है। तब का वही है? अरे नहीं, हमरे बिटिया के मार खेद दिए है, हम कहूँ को छुए ना आई यही। छुए ना आई है, कौन संस्कार सिखाए बाटा है? न समय से खाना बनावे, न कौनो काम करे, खाली चाप को ले रही है। नाहीं तू मार खेदबा। मारब, खाना काहे नाहीं बनाए समय से? तू मरबा? हाँ। आज तोहार मेहमानी होए, बढ़िया से सेवा होए, कहाँ ससुरारी में आई है ना, मार खेदे हमरे बिटिया के। हाँ, सेवा करत जा। सेवा एकदम बढ़िया से होए, घबराया ना तू। सेवा करा। हाँ। जीजा आ गया? हाँ, आई गया सड़ुआइन। जीजा नदिगाड़ू, तोका हम जौन चपान चापम ना, तो हम बेहोश हो जावे, समझे? हमरे दीदी के आज तक हमरे दीदी के हाथ ना लगाए, नदिगाड़ू हमरे दीदी के मारत है। तो मारब ना, तो तोहरे दीदी सहूर सीखे हैं कौनो? हमरे दीदी के बहुत सहूर बा, समझे? बड़ा सहूर बाटे है। हाँ। काम करे सहूरे जान, खाना बनावे सहूरे जान, सहूर बाटे है। बहुत सहूर बा, उतना तोरे बहिनिया सहूर ना हो, समझे? वहाँ ना होए सहूर बहिनिया के। हाँ। बहिनी के ऊपर जाओ जिन, नहीं तो हौक मारब अब्बई हम। अरे जीजा, एक बार भी तू जनता ना कितनी बड़ी चांडाल आई है। हम चांडाला ही है। बियाहे में आए रहन है, रसगुल्ला खूब खाए जाते हैं, एको दिन मना ना करते, बड़ा सीधा बना रहन है। तो सीधी रहू है, एकदम गाय से दिखा दो, खिया जा तो भकर भकर। अब तब सीधी रहे ना, अब सीधी ना आई, समझा? जैसे तू है ना, वैसे हमहू है, तोसे ज्यादा 10 गुना ज्यादा है ही। देखा, तोहरे घरे आई ही, बिना सम्मान करत, तोहरे अगर डगरे मिली होतू कतहूँ ना, उठाए के पटकी ना छितराई जातू तू। तू हमारे घरे आई है ना, डराबो करब, हम तोहरे घरे जाब ना, तबू ना डराब, समझा? तू डगरे मिले हमसे तो बताए तो। डगरे में का, तोहरे घरे मिल लेबै। घरे का करे मिलबू? अरे तू जहाँ जहाँ मिल लिया, वहीं मिल लेबै, समझा? ये संस्कार सिखाए बिटिया के अपने। वो बहुत सही बोलत बा। बहुत सही बोलत है, जान ला, जौन तोहार सहुर बा ना, वो लात खाए वाला है। लात खाए ना, उनका बोलाए बस बहरे आओ, चले घरे हो, ना तब हम हील के मारब घर में। नदीगाड़ू, तू ज्यादा बोलता है, हाँ? अबे ज्यादा बोलो ना, तो चाप देन निपुर जाबा, समझे? चुराइए तो हम ढक चाप देन नटई ना, तो हम निपुर जाबो। ए नदीगाड़ू, देखत है बाबू कैसे बोलत है ना? इनका बोले तई जा बिट्टी घरे में, इनका हम देखत ही। देख लिया, हम दीदी बोला ली का तो छोट भरे कहू बहुत बात आवत तो रे। हाँ, छोट भरे कही तोका छोट देखात ही। नहीं। जितने छोट आई ना, उतने तेज आई, समझा? हाँ, महू तेज ही है। हाँ। हम चीन्हब ना सड़ुआइन हऊ है। हमहू चीन्हब ना, तू जीजा हमार। बहुत रसगुल्ला खियाए हो ना, सारा रसगुल्ला तार निकलवाए देबै हम। जितना रसगुल्ला खियाए है ना, उतने से ना निबू ना निचोड़ के ना मुँह तोहर बनाई दे बिकना है, समझा? देखिए ना, हमसे बकवास नहीं कर, हट गया, मोड़ जिन खसकावा कहत ही है। जितना तू खातिरदारी अब तोहर करब ना, देखत रहा तू। हाँ, दीदी तो बुलाई के आओ दे। हम लियाए का उनका, उनका तो हम मारब पक्का, बिना मारे जाब ना हम। आज तोहार बेद नचकान, ये जान ले। बेद तहार से नचकान बाटे है। हाँ, आज सही होई जाबा। तू सब हमसे बियाह कराएगी ना, हमार जिंदगी नरक बनाए दे है। जिंदगी नरक मेरे बिटिया के बनाया, मार मार खेदत है, घामे घामे आए बेचारी पैदल। हाँ, उनका खातिर मचान छनवाई देई। हाँ, मचान छनवाई देई। जा पानी लेके आवा हमें खातिर। अब बैठा तो है, पानी में पकौड़ी, जलेबी कुल मंगाई। हाँ, लेके आवा, हम तो खाबे करब। बैठा, कुल खियावत है। लेके आओ जल्दी। हाँ, बैठा रहा, लावत है। एक से एक है इन्हें। इनका चंडलनिया को ना तो बहुत हमारा सड़ुआइन जवन बनी है ना, इनका तो गिराए के मारा वगैरह आ गई नब्बे। इन्हन गएन पानी लावे, अबे तक पानी कौनो लायन ना आई। अरे कहाँ चला गए कुल मिली? निकल ही आवा कहत ही है। बुढ़वा हिल गया घरा में, सड़ुआइनी हिल गया, एक मिली डाइनी पहले से ली ब्याह है। का हो? का हो? का करे यहीं चला आया तू, हाँ? आपन मेहरारू आने आई ही। अरे ससुर, हमारे दीदी तू मार मार मैं उठा कह दे, नरक कह दे हमको जिंदगी के। का जिंदगी नरक कह दे, मैं तो हक मार ज्यादा बोलबा तो ये चाल ये बोला जिन हमसे। अरे मूड हमार खसका बा है। मारब निकरो तो छट छट गया, यो ध्यान दे रहा है। मारब ऐसे ना गर्दनों पर ये खच्च दे। अरे ससुर, हमारी यहाँ रोबाता ताई। रोबाब ना, संस्कार सिखाए अपने बहिनी के। हमार पारा जिन गरम कर रहा है, तो मैं तो करे, मैं बिलवाए दे, यो ध्यान दे रहा है। हमारा पारा जिन गरम कर रहा है, हमें जनता ना है, मैं से चबाई ले जाता हूँ काम कच्चे। कच्चे चबा ले जेबे? और का? अरे, थमका तो घूर चबा ले जेबे। अरे। बोल बे, बोल बे। बोल बे, बोल बे। राय पे बोल बे। ते बोल बे। ए ससुर, मोटाई खाती भा कोलो। बाबा। बाबू, इनका ससुर के आज हम बताओ। छोड़ दा, कहत ही है, मूड़ जिन खसका, अब्बे हम मर्डर कर देब तोहार हम। अरे, थम चक्कू के लगे मुँह में घोप दे, फिर ऊपर जिया बाबा है तू। बुलाओ, बुलाओ अपने बहिनी के, बहिनी के बुलाओ, उनका मारब अब्बे हम। ओका हाथ तो बिना लतिया छोड़ब ना, यो ध्यान दे, आओ, दे बताई। मारत है ससुर, मिलत जा तू सब, तू सब डगरी मिलत तो होगा से काटब हम, दिखा चौराहा तू सब। कहो तो का के बुलाए सही आवे की? के बुलाए? तार दादा बुलाए हैं। मामा, दादा तो मर गए हैं। तो मर गए हैं तो बुलाए हूँ, डाइनियो बोला जिन का करे भाग का आई ताई। तू हमारे नजर के सामने हट जा, बताइ देता ही। मैं हट जाओ तो नजर सामने से। नदीगाड़ू, तोरे को बस सहूर बाटे, हमारे सामने दीदी के हमरे गरियावत, हाँ? गरियावत ही है, बोलत ही है। ई नदीगाड़ू ऐसे बोलत है। अरे जीजा, तू सुधर जा, नाहीं तो हमका ना बहुत बड़ी कदम उठावे के पड़े, समझा? उठावा तू कदम। उठा ले नदीगाड़ू ना, तो चपक जाबा जमीनिये में, समझा? हाँ, चपकावा तू जमीनिये में, इनका का घरे चले बनाई नहीं बस। ना जाइए, नदीगाड़ू तू जनता ना कितनी बड़ी खूंखार है, समझा? भेड़िया उड़िया खात हू का तू? भेड़िया ना, शेर बाघ कुल खावा तो हूँ। नहीं, हम ना खावे, तू खा, तू तो डाइन हबे के हू। हाँ, तू कौन डायनासोर से कम हा? अरे बोला जिन सड़ुआइन कहत ही, थोड़ा गोर रहू ना, बिना वहाँ हम करत ही। ए, ए। जा कहीं वहाँ तो का वहाँ। जवन करियो जामुन से हा ना, जवन छीला छील देब ना, उजरकी जामुन से हो जाबा, समझा? हाँ, छीला, हम तो उजरका जामुन होई चाहत हाँ, छीला। हाँ, छील बिट्टी, छीलती का है? भुजा नहीं कि नकोला ना आई है, समझा? तू तो नकोले पहले से, तो कहीं भगवान ऊपरे से नकोल भेज दे हैं। भगवान हमका अच्छे से भेजे ना है, समझा? हाँ। तोसे नीक बाटे हमार बिट्टी, सुंदर बा। बड़ी सुंदर है नहीं। हाँ, तब का? मेकअप न लगावे ना, एकदम बेकार लगी है ये। अरे, दे दे देन खरीद के दीदी। हाँ, मेकअप चोपरे हुए ना, तबे उज्जर दिखाता हुआ। अरे। आई हो, हमसे बकवास करू जिन, बताई बात सब। हम होस बकवास जिन करा, समझा? हाँ, सड़ुआइन नहीं रे, इनकी ना सड़ुआइन हम देखे ना यही। ज्यादा बोलबा तो नटैया बांस डाल देब, समझ गया? देखा, ए डाइनियो तो अलगा ही बोलत ही नहीं। चल तई घरे कहत ही। हम ना घरे जाब, ना जाइए, समझा? तई चल तब। ना, हमहू ना जाब। का करे ना जाबू? हम का करे जाई? चला, जब तोहार बहिन ना जाही, तो ही रहा हमारे साथे। ना जाए, पता लाग हमारे कि नहीं, इहू को मारा तब। हाँ, मारा तब। हाँ। मारा तब। भाई बकवास साहब जिन करा कहत ही है। इनका छोड़ा, छेनवा लाओ कि नहीं लाओ? छेनवा हाँ, लाई बाटी खाबा। हाँ, हाँ, खाबे। लाई खाबे के। इधर ये लखा, चाप दे वैसे ना मर जाबा नदीगाड़ू, समझे? आए मर जा भाई, भाग बोला ये। भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा से। हम भागब ना। भाग जा, भाग जा, कहाँ से? ए नदिग्गाड़ू, खा जा, खा जा, छेनवा का भगा जाता, भगा, उठ, लूटो, भगा जाता है नदिग्गाड़ू, छेना खाइहैं। आवा नदिग्गाड़ू, तोका खियाई छेना। अबकी अउबा न एकदम तोहार ना पूरे हालत खराब कइ देब, समझे? नदिग्गाड़ू आई हैं, दीदी के लिए आई जाए, हमारे दीदी के मार खेद देने कर इतनी हिम्मत। नदिग्गाड़ू का ना छेना खियाओ, छेना। का बिट्टी, का भा, कहाँ गई रहू? मेड़ बान्हे का फरुआ लई? अरे नाही बाबू, नदिग्गाड़ू जौन आ रहे ना, मार खेद देहे। मारे हो का? हाँ, बहुत मारे यही। भले मारे, आए रहन ये छेना खाए, कहें छेना लावा खाबे। हाँ, अच्छी कहन, सड़ुआइन छेनवा लाऊ, हमके हाँ नदिग्गाड़ू छेनवा लाई यही है, मार खेद देहे। छेना ना, इनका सिवान में एटम बम खियाई देब। सही कहता बाबू। छेना खाई आई रहन ही। अब खेदा। नदिग्गाड़ू, तू न सुधरा ना अबे तक। ना सुधरब। ना सुधरबा? अपने घरे बड़की शेर बनत हऊ, तू हमसे अकेले मिला रोडे पे कतऊ। चला, वहीं मिलत है, नदिग्गाड़ू, तोसे डरात है क्या हम तोसे? ए बिट्टी हे, एकरे चोट डर ना लागत बा, एका ले त अकेले खेद के मार। इनका नदिग्गाड़ू हम अकेले ही देख ले। हाँ, तो अकेले मिले, घरे बड़की शेरनी बनत हऊ, सब यहाँ है ना, तबे तोहरे ज्यादा ताकत होता। हाँ, चला, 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 हूँ, चला। घरे से बाहर निकला, हाँ, तू ही रहा। हाँ। बाटी। हाँ। चला, आओ, चलो नदिग्गाड़ू, चलो, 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 चलो। बतावा नदिग्गाड़ू, अकेले में आ गया तू, बतावा। काहे गुस्सात है सड़ुआइन? गुस्साई ना नदिग्गाड़ू, तो पूजा करी हम। इतना काहे चपर चपर बोलत हो तुम? बोली ना, भगवान मोह दे है ना, तोरे इस राशन में नहीं बोली ना। तोका जब देखे रहे ना अपने बियाह के ना, कितना सीधी सादी जनात रहो, हम तो सोची हमार सड़ुआइन एकदम गाय यहीन गाय, लेकिन तू तो एकदम चांडाल हो। सीधी सादी आबे करी, लेकिन जे हमसे ने नफरत करे ना, वो से हम नफरत करी, समझे? तोसे सड़ुआइन कहाँ नफरत करी, जानता हूँ, कितना भी बुलाता हूँ अकेले में। कितना भी बुलाए, बतावा। देखा, तोहरे दीदी के जानता हूँ, हम जमती ना है। एक काम कर, तू अब हमसे बियाह कर। नदिग्गाड़ू, तोहका हम जौन चपान चापब ना, बियाह करे ना, ना वही भूल जाबा, समझा तू? काहे के ऐसन बोलता हुआ, चपान चापब तोहका? नदिग्गाड़ू, भूजा तू नकोरा ना, ये कल्लू तोहसे हम बियाह करब। हमहू क्रीम लगाए गोराई जाबे। शकल देखे अपन आईने में। हाँ, हाँ, देखे। नदिग्गाड़ू, इही कहीं ने बेटवा गई से चाप दे, भाग जाबा नदिग्गाड़ू। भाग, भाग, भाग। हम ना भागब। ना भागबे? नहीं। ना भागबे तई। ना भाग, तोहका नहीं भागब हम। भाग जा नदिग्गाड़ू, भाग जा। भाग जा नदिग्गाड़ू। थक गए नदिग्गाड़ू, थका देस, बियाह करे आई है नदिग्गाड़ू, आए हो तो ना, जिनका इतना मारे इतना मर जाते नदिग्गाड़ू। एक दिन हमारे दीदी संभाल नहीं पावत, हमसे बियाह करिए नदिग्गाड़ू। इनकरे रचो सहूर ना बाटे है, कल्लू नहीं ते करिए जामुन सहन बियाह करिए हमसे।